अरे छेदाइन, का हाल है? छेदी कहाँ है? या का है, बैठा है, देखत ना है पिछवा। अरे एकरे कमै देखाई सारे के, चश्मा आजे से लाग गए तब काव, एकरे कम देखात है। अरे नाही छेदी भैया, तू मेहररुआ के पिछवा बैठत है तो के देख पाई? देखो लोटन, तोहार कुल आदत अच्छा लागत है, यह आदत ना अच्छा लागत है, जौन हरदम हरदम हमरे घरे आए के और हम्मे हरदम हरदम छेदाइन छेदाइन कहत हो। अरे भौजी लागे त भौजी कहो। अरे भौजी, तू तो गुस्साए गई, गुस्साओ ना। अरे भौजी, उ सब बात छोड़ो, हम कुछ सुनेन है। अरे लौटन सरऊ, तहार कान बहुत तेज रहत है, तू बहुत कुछ सुनत हो। देखो भैया, हमार भौजी के बात हो मन छेदी भैया, तू का, हम भौजी से पूछित है। कवन चीज सुन लियो लोटन भैया? अरे भौजी, हम सुनेन है कुछ कि तहार बेटवा बम्बई से पतोह लावा है। ले आए मेहरारू बम्बई से, नाक पूछ कटाए डारिस हमरन के, का बताई भैया। अरे लौटन भैया, हम इन्हें समझावत रहन, लेकिन बेटवा के मोड़े पे ना चढ़ाओ, ना चढ़ाओ। देखेव आज ई दिन देखाए दीस, शर्म के मारा हम कहूँ गाँव नाई जाइत है। सब काव कहत हो, इतना मान सम्मान बनाए रहन, सब इज्जत बोर दीस हमार। अरे भौजी, जौन होई गए, जौन होई गए, अब ले आवा बेटवा तहार पतोह, अब आराम से घर मा राखो। का राखी आराम से, न लाज न शर्म, 8 बजे सोए के उठत ही, कैसे राखी? अरे भौजी, अभी उ गाँव के माहौल ना जनती, शहर के लड़की हुए, थोड़े के मैनेज करो। अरे 8 बजे सोए के उठत ही, तब चाय दे के आई, फिर खाना दे के आई। अरे भौजी, छोड़ो ये सब बात, पतोह हुए तनी कुछ समझ जाई कुछ दिन मा। अरे देख लिहे एक दिन इनके मूड़े पे बैठ जाए। अरे घर के अंदर के जौन काम है पतोहिए से करावे, बहिरे काम है जौन तो हमरे करते हन। तो कहो का करी, घर से बहरवा निकार दी? हम का करे कही कि घर के बहरवा निकार दियो, लेकिन कुछ सहूरो सिखाओ वका, अक्को सहूरो है? अरे कवन सहूर छेदी भैया ओकरे नाई है, आए? अरे अपने भौजी से पूछो कौन सहूरवा नाई है ओकरे। सबके पतोह ही भैया, आवत ही तो घर में रहती, हमार पतोह जींस पहन ली, पूरे गांव में घूमी, इहे आदत हमें नीक नाई लागत। अरे भौजी, कुल बात छोड़ो, पतोहिया देखाई देती, हमहू देख लेत। अरे ससुर नहीं का लौटन, गांव भर देख लिहिन, उ गांव में छटकत कूदत रहत ही दिना भर, और तू अभी तक देखबे नाई की हो। रुको, बुलाई था। पतोहा, बाहर आओ। क्यों बार बार बुला रही थी? मैं सो रही थी। ये बुढ़िया हमें सोने भी नहीं देती। देखो लोटन भैया, ये हुआ पतोहिया, हमें ये आदत एकर नीक नाई लागत। ओ बुड्ढी, ज्यादा मत बोल। अरे भौजी, तार पतोह देख के हमार पेट भर गया, हम जाए थे दादा घरे अब। ओए बुढ़िया, मैं घर में सोने जा रही हूँ, अगली बार बुलाना मत। अरे दादा, हमार करम फूट गए ऐसन पतोह पाए के। तो बताओ हम का करी?